चलो दादा, होइ गए सब्जिया, अब सब्जी पूड़ी हलवा बनाए देहेन, खाना से तो छुट्टी मिला। का करी बहिनी, कलिया करवा चौथ भूखी रहेन, ललको देखनहा भूखी रहेन, अब उनके सबके जनाए दिहिस, जुकाम उकाम होइ गए, यह दिन उठी नाई पाई। कहेन चलो भाई, हमही बनाए ली खाना, जब तोहरे सबका नाई तबीयत ठीक बाटे। तो देखो, बनाए लेन खाना पानी, होइ गए। चली देखी का बना है, बहुत बढ़िया खुशबू आवत बाटे। खाए ली एक थरिया, बहुत जोर से भूख लाग बाटे। रतिया खाए नाई पारेन, बहुत कस के मूड़ पिरात रहा। अरे बहुत बढ़िया खुशबू आवत बाटे, बूढ़ा आज तो खुश हो जइहें, खुश। बूढ़ा रतिये से रटत रहे कि सुबेरे पूड़ी सब्जी हलवा बनाए, पूड़ी सब्जी हलवा बनाए। आज बूढ़ा चाप के खइहें, चाप के। आज बूढ़े के मन के खाना बनाए देहेन, बूढ़ा खाए लिहें, खुश होइ जइहें। अच्छा, ये मोटका बूढ़ा के मनपसंद के खाना बनावत हैं। का कहत ही, खुश हो जइहें खाना खाए के हमरे हाथे के? ऐसे तो हम कब्बो नाई होवे देबे कि बूढ़ा तोहरे सबसे खुश होइहें। खुश होइहें तो खाली हमसे। अब चली देखी ललका देखनहा के तबीयत ठीक होइ गई है, तो घास भूसा काट लाई, ना तो कहाँ भैंस गोरू खइहें। हमरे सबके तो तैयारी होइ गई, भैंसियो गोरन के तो तैयारी करे के चाही खाना पीना के। मने हमरे सब नीक नीक खाई और गाय बछवा नीक नीक ना खाई, हमसे नाई हो पाई। चली खेत में घास काट लाई ललकी देखनही के लइके, ओकर बाद फिर आए खाना वाना खाई जाए। जा मोटको जा, अब्बा हम कुल रच दीत है, देखी तो बूढ़ा कैसे खुश करबू, कुल अब्बा हम खाई लेब। अरे दादा रे, बहुत बढ़िया खुशबू आवत बाटे रे, बाप रे बाप। चलत ही पहिले एक थरिया खाई ले, तब देखित है, सोचित है का करे के बाटे। ई मोटकी भैंसिया बड़ा नीक खाना बनावत है रे दादा। आहा, उत्तम, अति उत्तम। सही में मोटकी जेठैनिया बहुत बढ़िया खाना बनाए बाटे। ऐसन खाना खाए के बूढ़ा का यमराज भी खुश हो जइहें। हाँ, लेकिन ऐसन तो हम होए नाई दियब। होइ गए नादा, हमार भर गए टंकी। भैया बाबू लोग, अब तो हमार ढीढ़ा भर गया, हमें खाए नाई बाटे। अब चलत ही सब्जिया में खूब झोंक दियब नमक और मरचा खूब झोंक देब और हलवा में खूब चीनी डालब। हाँ, खूब चीनी डालब, बर्बाद के तनो खइहें बूढ़ा उढ़ा तब मजा चखइहें। ला, एम्मा ढेर कुल्ला नमक और मरचा ले खा बूढ़ा खूब अब। और ला, एम्मा चीनी खूब झोंक देहन, अब आई मजा। चलो दादा, कइ देहन काम तमाम, अब बूढ़ा खइहें तो खूब झगड़ा होई है और खूब हम मजा तमाशा देखब। मोटकन बूढ़ा के खुश करिहैं, वो भी हमरे रहत। हाँ, देखी तो कैसे खुश करबे वो हमरे रहत बूढ़ा के। अब बहिनी खाए ले है, जात है हम आराम करे वाला रे। खाए के बाद हमरे लागत है बहुत आलस, अब चलत है वाला रे, जब हंगामा शुरू होई तबे उठब। हे बड़की जिज्जी, ऐसे का चुपचाप मार के घसिया काटत हऊ हो? तनी गाना बजाना के साथ घास काटू तो सगराबो करत तुहूँ जैसे हऊ दादा। माई हमार, खाली हमें गनवा गाए, तोहरे सब नाई गा सकतू का कहियो? अब बड़की जिज्जी जानते हऊ, रतिये से हमरे सबके खांसी जुकाम धरे बाटे, तो कैसे गायब जिज्जी हो? अच्छा चल ठीक बा, हम ही गावत हई। 12 खिड़की 10 मोहार पिया आवारा होई गना, हो 12 खिड़की 10 मोहार पिया आवारा होई गना, 12 खिड़की 10 मोहार पिया आवारा होई गना, पिया आवारा होई गना, पिया आवारा होई गना, पिया आवारा होई गना, 12 खिड़की 10 मोहार पिया आवारा होई गना। मारे शान शौक मारे घूमे बस्ती बजारा, मारे शान शौक मारे घूमे बस्ती बजारा, मारे शान शौक मारे घूमे बस्ती बजारा। फटही लुगरी बिन हम तरसे चिथरम करी गुजारा, फटही लुगरी बिन हम तरसे चिथरम करी गुजारा, फटही लुगरी बिन हम तरसे चिथरम करी गुजारा। झाँक दूसरे के मोहार पिया आवारा होई गना, झाँक दूसरे के मोहार पिया आवारा होई गना, झाँक दूसरे के मोहार पिया आवारा होई गना। 12 खिड़की 10 मोहार पिया आवारा होई गना, 12 खिड़की 10 मोहार पिया आवारा होई गना, पिया आवारा होई गना, पिया आवारा होई गना, 12 खिड़की 10 मोहार पिया आवारा होई गना। मोरे भाई के देख के कमाई उनके फाटे कपारा, मोरे भाई के देख के कमाई उनके फाटे कपारा। 1 रुपया बिन हम तरसी जान चाहे सहारा, एन्हे डास ना फटार पिया आवारा होई गना, एन्हे डास ना फटार पिया आवारा होई गना। 12 खिड़की 10 मोहार पिया आवारा होई गना, 12 खिड़की 10 मोहार पिया आवारा होई गना, पिया आवारा होई गना, पिया आवारा होई गना, 12 खिड़की 10 मोहार पिया आवारा होई गना, 12 खिड़की 10 मोहार पिया आवारा होई गना। ए हमार जिज्जी, चला हो, अब होई गए खियाव भर के, चला जिज्जी हमार। ये हमार जिज्जी, तोहर गनवा सुन के ना हमार तबियत एकदम चंगा है, ये चंगा टनटन है, टनटन। ठीक बा बहिनी, ठीक हो गया तोहर तबियतिया। इही नाते कही तो बहिनी कि खाए पिए पे ध्यान देवा करे, हाँ, लेकिन तू ध्यान तो देतू नाहीं खाए पिए पे। और एक दिन जो उपास रह जाबू तो लटक जाबू। मैं देखो, काम बाद में, पहिले खाओ। ये तोरे लोग का समझाई नहीं है, लेकिन तोरे से समझ में नहीं करती हो। एक मिली आए बा, देखत नहीं हो, भतार काटी खाली खाए पे, खाए पे ध्यान रखत और कुछ नहीं काम बूत पे। बन जाता निकाल के खा लेता, ओकरे बाद जाके अपने कमरा में सो जाता, वलर जाता। ऐसे तोहरे सबके ध्यान देवे के चाहिए, अपन सेहत रहे तो सब कुछ रही। काम के तो सभे प्यारा बाटे, जिंदगी भर करे के बाटे। कहा थे हमारी जिज्जी, ओका देख के हमार देहिया जर जाता जर। हमन के जेठान बन के आई, माई बन के आई हैं, सिर्फ बैठे बैठे लीलत ही, हमरे सब बनाओ दी, बाहरो कमवा करी, और भैंसे से लील लील सोइहा पसारी हैं। जिज्जी, हमरे इतना जोर गुस्सा लागत है ना, इहे जीव कहा था जाए के ओकरे ऊपर हचक के बैठ जाए, परानवा निकल जा पट्ट से। होई देख रहा, हमरे सबके जवन फर्ज बा तोन करा जाई, और जेकर काम ते जाना, जे जैसे करी वैसे भरी, कौन मतलब बा हमरे सबसे, है नहीं तो। अब चलो भैंसे खिया भर के हो गया बाटे, आ बूढ़ा के जनबे करत हूँ, उनका खाए के समय हो गया बाटे। अगर जी 1-2 मिनट आगे पीछे भए तो जान लियो एकदम करकच मचाए दिया, नहीं तो चलो। ललका देखना है, जल्दी चलो, बूढ़ा के मन के खाना बना है, बहुत रच के बनाए है, बहुत मन से, बहुत खुशबूदार। बूढ़ा खइहे आज ना तो खुश हो जइहे, खुश। ए जिज्जी, देर ना लगाओ दादा, तू पूरी सब्जी हलवा बना हो ना, तोहरे हाथे के तो लाजवाब आए गे, लाजवाब रहा था। हमरे मुँह से पानी गिरत बा, पानी। चला जल्दी खाई हमारे जिज्जी हो। कहाँ रह गई हलवाइयन के बिटिया? हैं? इतना जोर से हमरा भूख लाग बाटे, एकदम कलकली मचा बाटे, कलकली। लेकिन इनका तीनों जनी के खबर नाई बाटे कि चली बुढ़िया भूखी हुई, भूख लाग हुई। अब बहिनी कलिया भूखी रहन चौथ, यह उमरिया में हमसे भूखम नाई रह जाता, लेकिन का करी, अपने सैया के लिए भूखी रहन। रतिया कुछ खाए नाई पाएन, खनवा इतना कस के देहिया मुड़ा पिरात रहा, एक गिलास पानी खा पी के सोई गएन। सुबरवा कहन कि इहे बनाए ढारा, मोटकना बनाई, और काइन कहाँ निकल दी तीन को तीनों। तब से आवाज लगावत है, कौनो बोलती नाई है, अब मारे भूख के हमार पेटे में चूहा कूदत बाटे। अरे बुढ़िया, अबहिन तो दौड़त बाटे तोहरे पेटे में चूहवा ना, अब खनवा नाई पाबू कुछ देरी में ना, तब नाची, हाँ नाची। आज पेटवे नाई भरी, काहे कि हम बिगाड़ दे खनवा, तब आज खूब अब लड़ाई झगड़ा हुई, धमकी धमका। तीनों जने के तो पता नाई बा, और एक ठी आई हमरे बिटोरिया, बिटोरिया भतार काटो, वन्ने कौनो काम बूत से तो मतलब नाई बाटे। काहे कहाँ से भतार काटी आई गे टपक परी, हमहू मूड़े पे बैठाई लेहन, मूड़े पे चढ़ाई देहन, दहेज के लालच में है। और देखो, देखात नाई बाटे, इहो नाई सोचत बा कि बुढ़िया खाना पीना दे दी। इनाय कहा दे कि जेठनिया नाहीं ला हमही दे दी हैं, लेकिन काहे के भतार काटी दी हैं। अरे बुढ़िया भतार काटा, तुहे तो हम जहर देब जहर, हाँ, माने हम तुहे खाना परस के आई खिया, खाना परस के। आई गयो, आई गयो मोटकना, अपना चली जात हो, ननहन दूर मिली के लेके चली जाती हूँ, हाँ, कि घर में एक गिलास का पानी नाई देवैया बाटे कि पानी दे दे खाना पाना। कैसे बोलत हो बूढ़ा, जैसे लागत बा हमरा सब गरन मेला वाला देखे चाट चाउमीन गोलगप्पा खाए। देखात नाई बाटे तोहरे कहाँ गए रहे ना, देखत नाई हो जवन मेर के बोलत बाटू। हमरा सब नाई रहन तो तोहर छोटकी पतोहिया रही ना घरा, एक गिलास पानी मांग ले होती पिए खाती। इहे जब जब बो दिया तो तोहरे सब ना उल्टा का सीधा तो हमार देहिया हमार खुनवा जर के राखी हो जाता, राखी सुलुग जाता। अक्कल बुद्धि बाटे कि ना या, मने उ नई नबेली आ, बाबहिन 10 5 दिन भय आए, ओसे जी हम काम कराई, हैं, काम कराई। तोहरे सबके ना सोचे चाही कि बूढ़ा के खाए पिए के टाइम हो गवा तो चली टाइम से घरे आए। बूढ़ा हो, इहे सोच के चली आए जल्दी, ठीक बाटे कि बूढ़ा के खाए पिए के समय हो गया बा, ठीक बा। हम जानत हई कि हमरे सबके सिवा तोहरे के हवा नाई, ई नाते चली आए खाना पीना देवे तुहे। वो नई नबेली दुल्हन हो तो का कुछ कम नाई करी है? अरे हमरो सब नई नबेली दुल्हन है ना, जुरते आन डोली में से उतर के गन धान बैठावे। का हम नई नई नबेली रहे न? हाँ मोटकना, जितना लड़क हो ना लड़ लो, जितना पटदारी करे के बाटे कई लो, काहे ना कि आज के बाद टाइम नाई मिली, इतना कस के भूख लाग बाटे हमरे। नाई बिलगात बाटे हैं, आके लड़त ही लड़त, जा जल्दी खाना लेके आ मोटकी हमार, जा जल्दी जो। हाँ जाई तो बूढ़ा जाइत है। भैया बाबू देखत हयो, हियाँ भतार काटी एक ठी बाई ऐसे, ऐसे बुढ़ंची कभो पानी दाना नाई मांगत है। ओका नई नवेली दुल्हन बनाई के सिरजा बाबा के समझाई के। और हमरे सबके आवते डोली कहार से उतरते गन धान बैठावे, तब इनके नाई देखात रहा कि नई नवेली होई कि का होई। तो भैया बाबू लोग, हमारा वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा तो वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। ऐसे ही मस्त मस्त कॉमेडी वीडियो आप सबके पास लेके आऊँगी।